एहर आ रे, एहर आ। ई बताओ बुढ़वा, बहुत बड़ा बस लेके आवत है। तौने कहा था दिन भर खेतवा में जा, खेतवा उलट दे, खेतवा में जा गाड़ मरवावत रहे, का करत रहे खेतवा में? तोहरे मौसी के बुलाए रहे, चुम्मा नहीं दिया हुई, समझू? हमरे मौसी का बोलाई बा? आय, सुबेरे से नींद भर के एक तो मुट्ठी बोझ रहा है ना, और बोझ बांध ले का तो छीन रहा हूँ नहीं थे। हाँ, त अबहीं के तोहई ठंडई लगा तोहरे गाड़ी में, बतावा, आय? अब तक दुपहरिया भर टांग फैलाए के सुतू है, दुपहरिया भर काट काट के एक एक बोझ लिया के हम रखे हैं। तोहरे गाड़ी गर्मी लगा है, जो खेते में से आवत है घरे, वो एक मुट्ठी लेके, वो ना कहाँ बड़क बोझ बांध लेके आई। अरे हथवा तोहार तोड़ के ना, तोहरे मुंह में डाल दे, बताइ देत है हम ज्यादा बोल। बोझवा हमने तोहरे से गाड़िया में ना देबा, समझे ना? छिनरा नहीं के। इहे देखत हऊ ना, यही बोझवा, बोझवा अब हम मारे चालू कर दे तो तोहार दिमाग ठंडा हो जाए। तोहरे बोझवा से अच्छा हमार हथवा ही बा, समझा? और जाए के मनई ना, पूरा सरसों जितना हो, कुल काट ना आवा। और काट के लिए एक बड़ा बड़ा बोझ बांध लिया के रखा, समझा? खाए बिना के थरिया चब्बा, और बोझ लिया बिना इतना बड़ा बड़ा बोझ। ठीक हो, बतावत है तो। हाँ, बताइबा का, तू जब काट लिया वा, जल्दी से बताई बात तो होके हम। चलो पहले देखी घर का करत हन अब। अभी रख के, अब इन्हें बतावत है, रुका। हैं? बुढ़वा रख के कहाँ गया? ओहो राजू, हे टमाटर। का यहीं बा? बैठा है राजू, केहू आए न जाए। अरे यार, यहाँ के आ गया है? हमार बगीचा, हमार जंगल, अपने जंगले में पियर खात है, उसे का मतलब बाटे हमें? छोड़ते मर्दे टमाटरा, बना पाए कब से मर्दे बख्तियावत है तो नने। बोले जल्दी बना। क्या है, कब हम बनाए दे होई? इनके हम बताई, ई टमाटरो मटरा का करत हैं? तई देखी था। का यार टमाटर? अरे का कक्का, तू कहाँ से आइला? अबे साले। ऐसन लागत सारे आसमान से हम आवत हई, घरई से आवत हई, और कहाँ से आवत हई? चूंघल करल का? का हम तोन्हन की नाई दरुहा लौकत हई का रे? दरुहा ना हुआ त गप्प से ताई के बैठ गइला। अरे यार शांत रह कक्का, दरुहा ना है ते। और का? जानते दिमाग हमार खराब काहे भा है? हम सरवा कवा एक सुबेरे से 3 बजे तक सरवा खेते में अपने सरसों उपारे ढोए है। और पतोहिया अबहीं उठी है, आए के बाद एकर मौसी के लिलगा ले जाए, उल्टे हमहीं के मारता। जाने वह गुस्सा लगा, छोड़ के चल दे है। बच्ची, ऐसन कौनो जुगाड़ बता। 1 मिनट। अच्छा, ई कहाँ धरे रे? सिसिया कहाँ धरे? खत्म हो गया। अच्छा, ई बताओ बच्ची, एके पिए से सुनी था सबके अंदर दम आई जाता का? हाँ, हाँ, कक्का के एक पैक दे, कक्का का दिमाग खराब है। टमाटर, कक्का के एक पैक दे। अरे, ई बताओ पहले, ऐसे पिए से दम आवत का? अरे, बड़ी ताकत हो ये कक्का। बचा बा राजू, एक पैक में तू एक ठे ट्रक खरीदे के औकात रखत है। खरीदे के ना, पलटे के बता। अरे, तब पलट सकत है तू आराम से। आय, तब दे। अरे कक्का, एकरे पिए बड़ी सारे, ये तरे ना, जब ट्रक पलटे के तई बातें कह दे, तो रुक। अरे, अरे, कक्का चढ़ जाइयो, हे कक्का। अरे, बस करा हो। अरे बाप रे, ये तो पूरा बस करा है यार। अरे यार। हो राजू, तो कुल पीने आए, इतना पी जाए हमसे। कक्का, तू कहाँ था? इतना और हो। हाँ? कहत रहले पियक्कड़ ना हो, तो पूरा सिसिया मार गिने रे। भैया, दे दे, हम लोग पी जाए। ये ले, क्या? अरे बाप रे। ई तो पुरान पियक्कड़ लौकत बा। नमकीन, नमकीन। हो राजू, कक्का का आज हम देखत हई तो पहली बार इतना पिए ना। यार, ई तो बड़ा तेज मार गिने, पूरा सिसिया खाली कर देने। थोड़ा बचा हो। ए बच्ची, रुक 1 मिनट। टमाटर। लौकत हो कक्का ना? अरे, हम ही है कक्का, तू का चिंता कर ले। झूठ कैसन लौकत है रे टमाटर तै? पिया, अब एक खेल के लगा। हाँ? पिया, एक खेल लगा। पिया दिया ना। ओई बवाला। एक आदमी के अलावा दो आदमी चुप रह, देखा। ओई बवाला। नमकीन ले, नमकीन। हाँ? पूरा वा। दे। ले, ले, आज तो बवाल होई घरे। एकरी मौसी के लिए गाड़ा जाए, हम्मे भी मारत है। के हो? के? पानी देख रे बच्ची। पानी दे, पानी दे, पानी, पानी ले। पानी का बात। ये सारे दारू लोग क्या कर रहे हैं? आप टेंशन जिन ले। हे बच्ची, ये बता, तूने सही सही बता, अब हम ट्रक पलट सकित है ना? बिल्कुल एकदम पलट सकत है। आय? ट्रक का पूरा पृथ्वी पलट देबा आप। करी मौसी के लिए गाले जाए, कैसे मारे तू हमें थप्पड़, तै बताओ कैसे मारे तू हमें? कक्का, ओइ दिन काहे के तोहार पतोहिया गरियावत रही तोहे? हमें? हाँ। करी मौसी के लील गाले जाई, ओके इतनी मार मारब ना। अगर बुढ़वा के हम पाई जाए, चीर देब खड़ा है। त टेंशन जिन ले। पहले आऊ बतिया सुने जा। का? कक्का तोहे चोरी के इल्जाम लगावत रही है। चोरी के? अब चल तई, ई बाटल के कसम। कक्का फूट गया है। आय? फूट गया, थोड़ा की। ई ओकरे कपारे पटकब हम। बच्ची त टेंशन जिन ले। कक्का एक है खुशखबरी बताई, द बोतलवा। खुशखबरी जिन बताओ, अब हम चलाई दे। कक्का बता, सुना पहले। ओकर तो 500 रुपया दे रही का? जैसे मान बवाल करियन घरे। अब शांत रहता है। और अब हम जात है, करीम मौसी के ले जाए। अब इतनी मार मारब नहीं ना। कक्का तोहे भौजी कहत रही ना, हमार करियवा खसी बेच दिया तू। त टेंशन जे कक्का हो बच्चे सुने जा। चल जाबक नहीं कक्का। एक मिनट। रुक। हट। तो नन छोड़, छोड़, छोड़। एक मिनट, एक मिनट। तो आई पलट गया थे, ट्रक का पलटबे? ट्रक पकड़े, पलटे में तोरे औकात ना रही है। छोड़, छोड़। तू खड़ा हुआ। छोड़, हाँ, छोड़, छोड़। बाटल दे हमरे हाथों में दे। बटलवा दे। का जात है, अगवा आवा। बटलवा उठाई बे, सारे उठाओ, बाटल उठाओ। हाँ, दे, अब दे। छोड़ा, अब तो छोड़ा, छोड़ा। पीछे से मारा हो। अब एकरी मौसी के लिए लगा ले जाए, देखा हम उन्हें कैसे सुधारित है। का और लेबा? हाँ? और लेबा? रखे अरे राजू, बस करा, इतने में खुद हालत खराब हो जाई। अब वही रखे रहो बच्ची, जात है एकरी मौसी के लिए लगा ले जाए, पहले ओके समझा के तब हम आवत है, ठीक ना? कक्का कहत है तोहे लाते मुक्का मारे क्यों? के? अरे तहा पतोहिया। ऊ कहत रही? हाँ। करी मौसी के लिए लगा ले जाए, ओके देख हम कैसे अब है सोच करी थे, जितना उनके टेढ़ हो गए, चर्बी बना है ना, अब आज देख 1 मिनट में ठंडवाई हम, टेंशन जिन ले। तू छोड़ दे, जाए हो वापस। तोहू के समझाए दे। पहले हमें समझाए के आवे तो पतोहिया के ना, तब तोहू के समझाई बे भाई हम। आए के रास्ते में अपन मौसी रखावा तू वहाँ खड़ी होइके, जब जाना तू कि बुढ़ऊ आवत हन त हट जाए के चाहे ना। करी मौसी के लिए लगा ले जाए, रुका उन्हें बतावत है हम। अरे कहो बुढ़ऊ, हम तोहर सरसैया खेतवा में हेरत रहे, सरसों काटे गए रहे ना। अरे अब कहिया से पिए लागे? हाँ, बूढ़े हैं। ए बूढ़ा, अब तू एकदम स्टॉप रहा। दिन भर हम खेते में गए, घामे में खटे है ना, और का ओकर नतीजा मिला? पतोहिया करी मौसी के लिए लगा ले जाए, हमें थप्पड़ मारे से हो। ओकर इतनी औकात, हम काम दिन भर करे और हमें मारे से। कहाँ हऊ? हाँ? चाहे जहाँ हो, जब कभऊ पिए नहीं है, आज पीबे तो थप्पड़ मरबे करे। ऊ मारे से जब हम पिए ना रहे, ओकरे पहले हमें मारे से तब गुस्सा लगा, पी का यही। अब देखा ओके कैसे मारी था। देखा, कहाँ हऊ? हमारे किहाँ का फरियावे, आ तब पतोहिया किहाँ फरियावे। कहाँ हऊ? कहाँ हऊ? होए कतौ डाँड़े मेड़े घास कोयर करत। डाँड़े मेड़े? हाँ। पहले घरे हम देखत है, तब डाँड़े मेड़े जात है। हाँ, जा देख ला। अरे बाप रे! अरे, आय? तै हमें मारे रही? करे मौसी के लिए गा ले जे तोर कितनी औकात रे, हाँ? कितनी औकात? कितनी औकात कि दारू पी के गन्हवावत है, और पूछता कितनी औकात? अरे, हाँ? तै हमें मारे रही ना, तै की अब अरे मौसी के लिए लगा ले दे। हथवा गड़वा ना, ए। ऐसे बांध के और ले चल ना, घरवा में बंद कर दे, पूरा औकात में आ जाबा, समझा? जो दारू पी के आए हैं, टंकी मचाए है दारू पी के आए के। अच्छा, तै टेंशन जिन ले। अबहीं लागत भोसड़ी वाला कहे रहा टमाटर कि तुहरे ट्रक पलटे के औकात हो जाए, लेकिन सरवा इतर औकात और कम होत। मतलब टमाटर पियास तो का? आय? टमाटर पियास तो। हमें क्यों पियावे, तैसे का मतलब हो करे? इहे आय? ना बटला तोरे से मुंह में ना आए, समझे रहा। तै का समझती, आय? तै का समझती? पहले आओ नंगे हो क्या है? हाँ? नंगे हो के पहले हाँ, ऐसे रहा। रुक। अरे मौसी के लेके लेके। अरे तो ता गड़िया लौकत है, पहले का मतलब के तो तौलिया गमछा। ओसे का मतलब तोर लौकत का रे? हैं? अब तोरे मते थोड़ी पिए खमा लौक। अब तू जब होश में आइबा ना, तब तोहके बतावा। तब तोहके बतावा, जब होश में आइबा तब। कहाँ गई रे? एकरी मौसी के लील गले गए। आवा, आवा, तोहे हम औकात में देखाई हम तोहे। आवा, एकरी मौसी के लील गले जाए। कक्का यार, तू मजा बेकार कर दे। अरे मारा। का बताई यार? अरे नदीगाड़, तो नहीं बताओ, बूढ़ो के काहे दरुआ तूने पियाया है? अरे भौजी, विद्या कसम। अरे अपने तू पढ़ा था विद्या कसम, निर्भय लड़का कहाँ से विद्या कसम? और तै टमाटरा, तै के कुल पता हो ना, बुढ़वा मार दारू ना पिए तो के दारू वाला लत ए, देखा, काली हवाले छबड़ियावा, अपने बुढ़वा के दोष मत दे। हमने बुढ़वा के लाते मुक्का दे के आए हैं। अबही जब होश में आए ना, तब उनकर हम देखा गाड़ी कैसे चर्बी निकाली था। सुन ले, पता न कहाँ हमने ही पियत खात रहे, हमने तनिको पिए के ना पाए, कुल दारू थोड़ी पी गए हो। जबरदस्ती। कवन जरूरी है अगवारे पिछवारे हमरे आके पिए के? घर दुआर ना आए बा। अरे देखा भौजी, ये शीशी थिमौला नहीं, नहीं। अरे यार, पहले ये बोतल थिमौना हम ना थिमाए। और तू नदीगाड़ू आए के दूसरे गाँव से, दूसरे गाँव से आए के हसगो बनत है। चूतिया है। भौजी कह देते ये झूठ ना बोलब, कसम खाए का थे। हमने उतना अंदर जंगल में उन्हें कौन जरूरी है, उन्हें पिए जाए रहा। और जंगले में कहाँ गए रहे? हाँ? वो तो कहीं ना कोई पिछोरो तो हमरे मिले रहे। पिछवार बोलावा, बोलावा, पूछे बताओ, आप ये तो है, पहली बात, हमरे अगवारे पिछवार मड़वारा जिन करा, समझा? एक गाँव भर छिनरा, अरे, के अपने बुढ़वा के दोष ना देंगे, हम ही कल चिल्लाइए, ओके दोष। कैसे ना दोष दे है, उठाव दे है, और तोहके सबके ना खाली हाथ, हाथ अरे, तोहके लाज शरम ना लागत, हमरे 1500 दारू खाए के लिए अपने वो देखा, नदीगाड़े ने वहाँ भाग के गए ना, और वो अंडे के दारू पिए पियावत है। हाँ, वो पिए, पैसा हमारा तब दे। के दे पैसा? जब तू वो पी गए तो पैसा हमारा दे, तुम्हारा था उधर। और अगर हमारे बुढ़वा जौन नशा भावा, अगर कुछ होए, दारू ना पीवे, तो हाथ सबके ना गाड़ी में हाथ नाक ना किस निकाले, कहा तू सब? हाँ, तो जैसे तू मारत हऊ ना, वैसे दिखाओ, हम पैसे ना निकाले, फिर कहाँ खा रहे हैं हम? हाँ, दे दे, ऐसे पता चल जाए। नहीं रे, गाड़िया में हाथ डाल, पैसे वाले। हाँ, जा, जा दे भाई, नशा में बाजा दे। ले, पहले देख ले। हाँ, के जान गाड़िया में हाथ है ना, ना इन दे। जवन दवाई पिया जाए ना, हगते हगते चला जाइए। आवा बताई तो का आवा, नदीगाड़ू नहीं ते। आँख पियाओ देन ऊपर से नहीं बताते बुद्धि।